हाँ, नहीं रसगुल्ला निकाल दी है भाई, खा ले। हाँ, कह ले अब का, बलाए भैया हुरवा दे से क्या ना, सब घुस जाई तोरे। तू अभी हमरे बच्ची से का बाटे बतलात रहा? का बतलात रहे? सब बताया है हमका, समझे? का बताया? ला, एक लोटा पानी ला, पी के चली, तमाम काम धाम और करी। आ गया कमाई के? का भाग? पानी वानी ना कुछ लउबे, जा वहाँ नलका देखा था, जा पी ले, समझा कि नहीं? हाँ, नलका धोखा था, मुँह ही ना पी ले। तो आदमी आवत आराम करे खातिर पानी पी। आए तो हमसे बात ना करा, बस जा पी ला पानी सीधा, हम पिए। अरे, तुका भाग का बताबू का? कह दिन ना जाके पानी पी ले, सुनात नहीं ना का? तोका यही बरे ला आया ही, कम से कम आदमी खेते बारी में काम करत रहा है, पानी भी एक लोटा दे दे। तोहार गोड़ में खाए, तोके थोड़ी ला आई हम। नहीं, बताओ, रहा हियाँ। ना एको साड़ी खरीदे, पूरा सीजन निकर गए, पूरा मेला निकर गया, ना एको दी मेला घुमावे ले गए। बाबू को मेला कहत रहे ले चला, हम नहीं सुने जाएगा। अबे रजबंधाई में पाया है साड़ी बहुत ही है, और का चाहिए तुका? साल भर में एक कपड़ा हम खुद खरीदी, तू का? नहीं, जिंदगी भर नैहरे वाले रही है ना, ऐसे बात पूछता ही करता है। जब नैहरे में तुका जबरदस्ती में मुँह लाद दे यहाँ, तो नैहरे में अटई है साड़ी वाड़ी, और क्या हम अटऊ का? यहाँ आमदनी ठन्ने ने खर्चा डॉलर भया है, जब देखा इनका साड़ी बने हैं। लाओ खाना निकाल, खाई। सुबह से काम कर कर जर के शरीर हियाँ पूरी खोल के मार, चल। खाना नहीं, रसगुल्ला निकाल दी है भाई, खा ले। तो यार इतना और माया कहे हम मनाने समझ में का बात होगा? कई दिन हमसे बात ना करे। कहाँ जाती है बात ना करी तू? जाती जा नहीं घरे, समझा? चल हट, नहीं मारा फाट जाए, भाग लो, चल हम खाने निकाल ले, हट। तोरे का औकात है कि मारा फाट जी, बताओ तो आप। अजीब बकतई ना करे हमसे। काहे का करबू तू? ये तो बता, बता हमारा का कर लेबे, बता, हाँ? का कइ लेब का? बलाए भैया हुरवा देबे से क्या ना, सब घुस जाई तोरे। मार हियाँ बकतई करे आया है, हिंग बड़का बाहुबली बन गया है ना। अरे भैया, अरे भैया, इनके भैया इतना बड़का, हमका गिरा के मरवाबो तू? नहीं। इतनी रंगबाज हो गया? ता बता हियाँ। सारा दिन ही मोबाइल चलावे कह दे, वही घरे में घुसी रही, उलरी रही है। एक लोटा इनसे पानी का मांगे भैया, इनका ई हाल है। नहीं, बता, बता, मोबाइल हम चलाए तू, और जो 2-2 घंटा जाए, जाए फलनिया घर में, ढमकिया घर में जो बैठ रहा थे। अपने, बस, अपने ना कहा बे? बस यही तो तोरे शक के बीमारी घुसी है तोरे जहन में। बाकी तो हट, चल, बहुत बात करे लागे। उठ। उसे जौन कह दिन तो कह दिन। नहीं, का कह दिन बात ना? हाँ? का कह दिन? पक्का ही ना बनी बताए। नहीं कर भी सकता हूँ। का कर दी? मारा बहिनी कन पटक तोरे। अरे अंदर जाबू। हाँ, हाँ, बड़कन बाहुबली बना है ना? कैसे पता करते हैं हम? कैसे पता करें? तो कैसे पता करें तुमको? हमारे नैहरे के फोन आया था, समझे? क्यों रे? और तू यदि हमारे बच्ची से का बाटे बतलात रहा? का बतलात रहे? सब बताया है हमका, समझे? क्या बताया? बताओ, बताओ, क्या बताया? तो आज हम लिखे काड़ा, डंडा नहीं मिलता है। ओके, आवा तू काड़ा। आज इनके हम बताई तभी। आवा तो, आज तू हम बताई दी, जौन बड़ा नेता महाराज है ना। हाँ, बस, हियाँ जब बस बंद कमल। आवा, हियाँ तू आवा, जब मत। ले, भगवान ले। मारे हाथे पैसा टूट गया। गलत ये हमारा मुलाकात अब कोर्ट कचहरी में हुई सीधा, जो बड़ा को हियाँ मर गया ना। जा, उचाल ले कोर्ट कचहरी, बहुत देखे ही। तो जा, तू आया बताई। 10-10 मुकदमा लड़ ले ही, ठीक है? दिखाओ ना हियाँ। हरामखोर मेहरारू। और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है। फैशन में फैशन I Mehariya जियल मुलावेला, सासुर से बैठल गोड़ लियवावे, सासुर से चितवावेला। कहो काका, कहो उतार बैठा। अरे बकत का इस तरह गाना गावा जात है? ये सब गाना गाए सुना सुना मेहरारू बर्बाद कर दिया है। ये सब सासुर से चूल पतुआवत यहाँ है। का भा काका? का भा का यार, काम कइके आए खेते से, मेहरारू से एक लोटा पानी मांगे, हाँ। तमान बावन लीला देखावे लाग। मुँहे लग गया, चढ़त चली जाए, चढ़त चली जाए, तनी कोनो बात न बात यार, हल्का फुल्का खुन्नुस लई के दुई बेलना मारे, भाग के गई नइहरे। काका तो दुई बेलना मार दिया यार। का गई मारे वाला काम के मारा हबे इनका। अरे हमार फट पड़ रहा था, हमार हाथ छुआ के मन कहत यार। बे भाई यार, करम कहीं, कहीं जाओ, करे रहा भाई, हम खाड़ ले, जोनो खाड़े को देख ले पहाड़, बहुत मुकदमा लड़े ही, बहुत झेले ही। अभी पकड़े लल्लन वकील का, हमहू इनकर रेलाई थी। देखा काका, वकील वकील के चक्कर में न पड़ा। गाँव का सब नहीं मार करत का, सबके मेहरारू सबका पेलत है। ये कहूँ जान नहीं पावत। तो का करी जाई, का बुला ले, गोड़ हाथ पकड़ लियो के हम? जाओ, गोड़ हाथ जोड़ ला, रास्ते में पहुँचे बुला लावा। जा भैया, दौड़ के, दौड़ भैया, जा, दौड़ के जा। मेहरवन के आवा जमाना बा, मेहरवन के आवा जमाना बा।